तो ज्यादा पिरात है। हे फूफा। का हो? खदेरू बुलावत है। कवन खदेड़ू पदेड़ू हो यार? तोरे तो तोम का होई गए? बहुत पिरात है बाबू, चलो देखी तो कौन खदेड़ू पदेड़ू हो। तू नाहीं जान पावत हो, हमरे दोनों जने दोस्त दोस्त होई तो वो सब मजाक करत। अरे हम मजाक नाहीं करी थे भैया, अरे भौजाई ये 25,000 रुपया हमसे लिही नहीं। अरे बताओ ना, ऐसा गटैया दबाई दे, मरी जाबो। का करे तू लिहो, कौन काम रहा तेरे 25,000 का? अउ कहा था कि एक्को रुपया वो हमरे नाहीं है, तू उसे का करे लिन, कौन काम बताए का? यह देखो बाबूलाल, आधा घंटा से फोन लगाई थे तोहरे लगे यार, ना फोन पकड़े, ना तार कौनो खोज खबर है। चले रहा बलरामपुर। बड़ी टेंशन है भाई। कवन टेंशन है बाबू, हम्मे बताओ यार। यही का मोबाइल वोबाइल सब बंद कर दिहन यार। अरे एक दोस्त एक दोस्त के कामे आवत है बाबू, बताओ कवन टेंशन है? तहार टेंशन, हमार टेंशन बाबू। मेहरारू के तबीयत खराब है हमरे बहुत भाई, और हमरे जहर खाए के रुपया ना है। का होइगा मेहरारू का? पता नहीं का होइगा, पेटवा वेटवा के नोचत है, एकदम पिरात है भाई। अरे ये बतिया तू का घरे आके बताई दे तो यार, मने तोहरे पैसा ना आई है तब हमार पैसा तहार पैसा ना हुए। अरे हुए काहे ना भाई। खड़ा हो, खड़ा हो, बताई कितना दी? अरे सोचे ना अल्ट्रासाउंड वाउंड करवाए ली भाई। तब पैसा खर्चा लागी ओमन, एक काम करो। हाँ। अरे हाँ भाई, तोहरेन सबके वजह से कौनो मेर मेहरुआ क हमरे दर्द दवाई होइ जात बाबू। 10 नोट है, कै रुपया होइ गए? 5000 भाई। 5000 होइ गए, तो 5000 में होइ जाई ना? होइ जाए, होइ जाए। अब बाकी और काम लागी तो भाई मांग। अरे हम खड़ा हन भैया, तू परेशान तनको ना हो, ठीक है? हाँ। दुख दर्द हमें देखब नाहीं उचित है भाई, अपने यार दोस्त के। हाँ, वह कहन भाई बहुत बीमार रही, अब ले जाए अल्ट्रासाउंड करवा ली, बलरामपुर अकेले चला जाते हो। चला जा, चला जा बाबू, तू एक काम करो। हाँ। जाओ अपने मेहरारू के तबीयत देखो, आए? अच्छा, ठीक है। ठीक, ठीक भैया, ठीक। ठीक। ऐसे दोस्त मिले तब का बात। चलो अपन काम करी। हे। का? तनी 1000 रुपया दे देते हो। 1000 रुपया? हाँ। का करबो रुपया? अरे काम है, ई ना पूछो का करबो, तो हमार तो दिए जरी जात है। अरे तो भाई जब हमें पता ना चली कि का करबो रुपया का, तो हम रुपया कहाँ से लाई के आई? जब इंसान के कौनो काम लागत है तब्बे मांगत है पैसा। तोहरे काव कम पड़ गवा? हम कम है, दियो 1000 रुपया, परपंच ना बताओ हमसे। जानत ही हमरे जहर खाए के पैसा ना आए है भाई, तू का हम कहाँ से 1000 रुपया दी? खाली सूट बूट चढ़ाई लियो, प्रधानमंत्री बना रहा, घर तो छोड़े के मन नहीं कहा था कि घर छोड़ के चला जाए कहूँ कमाए धमाए, दिमाग के खराब करे रहा था। तो हम कहाँ कमाए धमाए चला जाए भाई, हम ना रह पाई थे परदेश में, तो का जाई? का जाई तो हिया कमाओ, हिया बहुत काम है। हाँ तो हियो कमाबे ना। कहिया कमाबो, कौने जिंदगी में कमाबो? आजिन जाबे, अब कौन सन जाबे, काम वाम मिली तो करब। तोहार ये में रोज रहत है नौटंकी, ठीक, हमें पैसा दियो चाहे जहाँ से दियो। हमरे पैसा ना है। ला तोहार थैली टोई। थैली का पैबो भाई, 1 रुपया ना पैबो, ठीक है, जेबो फाट गवा है। तू इतना कमातो है तो कुल पैसा करत का हो? मेहनत मजूरी करी थे भाई, और सब यार वार खर्चा हो जात। यार वार खर्चा हो जात हो तो यार वार खर्चा ना करो, ठीक है? सोचो जिंदगी के बारे में। सोचे हन हमार जिंदगी ऐसे कटी। ऐसे कटी। ना दियो सजवा पर हम पैसा तो तू का हम बताई, दिमाग के खराब करे रहा था। अरे राम। है भैया, रुका। का है काकी? एक था दो बोटा तो चीरल है। हाँ। और एक बोटा ही चीर दियो। हाँ। तो कह दू ठौरे औरो चीर दियो। अच्छा, तो चीर तो दियो, एक बात बताई थे काकी। चाहे मने बाद में चीर दियो वका। वका बाद में चीर देबे? सुनो हमार बात। हाँ। आज चाहे एक बोटा चिरवाओ और चाहे चार बोटा चिरवाओ, पैसा हम 500 रुपया लेबे। 500 तो देबे करबे भैया, पैसा हम लायन है। अब बाद में जौन चीरे कहा थे, हाँ। वका एक्स्ट्रा पैसा अलग से देक परी भाई, हम 500 मना रही हो। हाँ, हाँ, ठीक है, अलग से दे देबे, चीर देब। हाँ, तो पैसवा लायु है? पैसवा लायन है। लाओ, पैसवा हमें दियो। हमें लागत है कुल 500 रखे हो काकी। तब भैया, अब लकड़िया चिरवाई था, तो का पैसा तो लगबे करी, देहिन परी। तो इतना हम चीर के ले आए घरा, चलो तू काकी, आए। ठीक है। हाँ, हाँ। अरे राम हो, चलो संझक जुगाड़ होई गवा। हाँ, मेहरारू भी खुश रही। अरे कहाँ गए रहे हो, लकड़हारा बना हो? ओ गेन हा काकी के तब लकड़ी चीरे रहा। तो मने पैसा वैसो मिला है कि वैसे फ्री में चीर के चला आयो है? पैसवा ना आए देनी ना। हाँ, तुहका क्यों ना पैसा दी, इतना तू हरामी हो, दिमाग के खराब रहत है। ना, ना, कहीं नहीं कि 100-200 रुपया बाद में दे दियो। काकी उधार करते नहीं कब्बो। ना तो हम पैसा वो तय कइके ना गया ना, है ना? तोहरे ऊपर विश्वास ना है, देखी तू पैसा कहाँ रखे हो। का देखबो? हम जियब टोय ले दियो आज, ज्यादा बोलेउ ना। का जियब टोय लेबो, ना है पैसा। तो सीधा साथ से खड़ा रहबो कि नहीं खड़ा रहबो? हाँ, तो कुल नीचे पैंट वैंट टोय लेबो, और कहूँ ना टोय। हाँ, बूट उट मना है। देखी पीछे। ना है। चलो ठीक ना है। हाँ, ना है। यहरियन देखी, अब का है बुसटवा न टोई? अरे महन ना जाने थी कुछ रखा है। देखी हम बुसटियन देखे खाए। ये महन कुछ और रखा है ना। देख लिया तो ना गटैया दबाई देब तोहर मर जाबो, एका समझ लिहो, दिमाग ना खराब करो। या, या, देख, ये का होई, पैसा ना हुए? दाची दोरे हाव। ओ देही ना काकी ना, तो हम कहन कि सब्जी उब्जी संझक ले आ। तू खप लावत हो साग सब्जी, ठीक है? अब ना टोए हुए ना तो तू यह उड़ाई देते हो। तो जय रुपया कमावा करो, उतना लाख हमें दिया करो, तू हमसे मांगा करो, तू का दे दिया करो पैसा। तो 500 दे दियो। अबहीं है 500 दिहे है, इहे 500 मांग लिहे तुरंत, नाई देब अबहीं। खोपड़ी ना खराब करा करो, एक बात बताइ दी थे, मारा वारा ना करो। अरे प्यार में मार दिहन है। हाँ, तो ऐसे हमहू जब संझा के पी के आइब ना, तो हमहू प्यार में यहाँ ऐसे मारब। अरे तो अब की पी के आइबो, तब की खोद के गाड़ देब तुहका, इहो समझ लिहो। हाँ। हम अब कहूँ जाबे ना करब, लकड़िया उकड़िया चीरे कहूँ कमवे ना करे जाब, हाँ। नहीं कमाओ, पैसा के जरूरी है। बजारे जाए के रहा, अकेले ना जाब, बाबूलालो के बुलाए ली। हेलो। हाँ भाई। कहाँ हो? घर आ रहे हैं। अच्छा चलो ठीक है, हम घरा आइत है, आए? ना, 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 घरा का करे आवत हो भाई? अरे बजारे चले के रहा तो अकेले जाए के मन नाई कहत। अरे नाई तब घरा ना आओ, मेहरुआ के तबियतवा ज्यादा खराब है ना, तो लेटी बैठी रही तब नाई ठीक पड़त है। हम ही चलाई, कहाँ हो? तब आओ यही गाँव बहरवा जोन पेड़वा है ना? हाँ। हाँ वही है ना, आओ। आइत है, आइत है। ठीक, ठीक। लागत है ज्यादा सीरियस है। आई के भैया? हाँ भाई। बजारे चले के रहा, साग सब्जी लावे। बजारे तो चला चलित भाई ना। हाँ। डॉक्टर बहुत बड़ा दिक्कत बताए देहन कुल यार। का होई का? वो मेहरुआ के बतावत हैं बहुत बड़ा बड़ा जांच करे के पड़ी। मतलब? यार, वतना लेके गएन तो अल्ट्रासाउंड वाउंड किहिन तो कहत है कि एमहन तो का प्रॉब्लम है, हमें समझिए में ना आवत। तो मने 5000 में नाई हुई पावा? कहत है कम से कम 20,000 रुपया लागी। 20,000? हाँ। तब कहूँ है बर व्यवस्था? कहाँ बर व्यवस्था है यार, वह लकड़ी चीरे नहा उनके काकी के। तो 500 रुपया दिहिन हा तो यार साग सब्जी ले आयन हम, कन मेहरुआ खातिर खाए पिए वाला कुछ ले आए। तो तू परेशान ना हो भैया, दर दवाई कराओ, पैसा व्यवस्था हम करी थे, आए? हाँ, तो व्यवस्था करो भाई। हाँ। चलो, बजरिया चले का तो चलो, घूम आए तो। चलो, चलो, चलो। आओ। काकी? का है भैया? ऐसे कहाँ जात ही? जात रहे खेत देखे। अच्छा, अच्छा। कही थे कि अपने गउँवा में यहाँ बाबूलाल के मेहरारू देखे वेखे ना आई गई हो? का भा उन्हें? बहुत तेज तबीयत खराब है, एक महीना से दवाई करावत है। भागो भैया, सबेरे तो देखेन है, चंगा भला रही, खेत गोड़त रही आपन। तोहार दिमाग खराब है काकी, 20,000 रुपया ओका पहिले दिहन रहा। और एक बाजी 5000 दिहन रहा, 25,000 रुपया टोटल ओका हम दिहन है दवाई करावे खातिर ओकरे मेहररुआ। तब तू घर आ गया और देखे अपने आँखी से, तबीयत नहीं सही है? नाही, हम कहेन ना कि घरा आई। तो कहा था कि घरा ना आओ भैया ना, ऐसा है कि मेहररुआ हमार ज्यादा तबीयत खराब है। तो लेटी बैठी ही। तू सब लूट लूट खात है, घर आ जाए के देखो चंगा भला ही। लूट लूट खात है? तब का? अरे। यही पाए तो घर आवे के मना कर दे, नहीं कहती नहीं कि आओ घर देख जाओ। ई बात तो हम पता लगइबे करब। तो? लगाई पता भाई, हम हो सकत है कि बेवकूफ बनावत कही तो सिबरा खेत गोड़त रही है, जिनिया कहत कि तबीयत वही नहीं सही है। जाओ काकी, तू बताओ, ठीक। खेत दे। बाबूलाल, ए बाबूलाल। का हुआ है? तू बाबूलाल हो? अरे हम उनके रिश्तेदार होई, कमवा तो बताओ। अरे हाँ कहा भैया, उनने बोहराव कहते खदेरू भैया आए हैं। अच्छा रुक जा, पिछवा है जाई थे बुलाए दी थे। का होई गा हो? आय? का होई गए? दतवा बहुत तेज पिरात है। तो बंगलिया खिया जाके उखड़वाई दियो। अरे भाई, ओकरे यहाँ हम ना जाबे। काहे? तब की गए ना, पिरात दूसर रहा, उखाड़ दूसर दे रहा। तो ज्यादा पिरात है? हे फूफा। का हो? खदेरू बुलावत है। कवन खदेड़ू पदेड़ू है यार? तोरे तो का होई गए? बहुत पिरात है बाबू, चलो देखी तो कौन खदेड़ू पदेड़ू है, चलो। चलो, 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 फटे से चलो, गोहराई नहीं। का हो खदेरू है, का हाल? ठीक है भौजाई। का हुआ भैया? तबियतवा तोहार ठिकाई गा? अरे हम कहिया बीमार रहन? अरे मने हमसे 25,000 रुपया लिहनी कि अपने मेहरारू जाई थे दवाई कराओ, तू कहती बीमारे नाहीं रहन। तू पैसा लाओ। 25,000? ई कहिया तू 25,000 लियो, नखड़ो ना बनाओ, जानो कि नाही? ला पैसवा भैया हमार दिया। कौने कामे खत्ती लियो है? खदेरू भाई, तै छुपा। तू नाहीं जान पावत हो, हमरे दोनों जने दोस्त दोस्त होई तो वो सब मजाक करत। अरे हम मजाक नाहीं करी थे भैया, अरे भौजाई ये 25,000 रुपया हमसे लिही रही। अरे बताओ ना, ऐसा गटैया दबाई दे, मरी जाबो। का करे तू लिहो, कौन काम रहा तेरे 25,000 का? अउ कहा थे कि एको रुपया वो हमरे नाहीं है, तू से का करे लिन, कौन काम बताए के? 20,000 एक बाजी दिहन है, हाँ। अब 5,000 एक बाजी दिहन है, टोटल 25,000 रुपया लिनी, कहा रहे कि हमार मेहरारू बहुत बुरा बीमार ही। ए भगवान, बिना बीमारी के बीमारी निकालत है, एक साल से हमार अंगुरी नाहीं पिरान है। वो सब देखो भौजाई, हम नाहीं जानी थे, हमार पैसा दे दे, नहीं तो हुई बवाल अब। पैसा तू का करे खत्ती, का करे खत्ती ले रहे हो? मुँह ना बनाओ तू, मुँह ना बनाओ। टूट गए, टूट गए, तो जब पिरात रहा हुआ है, टूट गए। हाँ, तो टूट गए तो ठीक भाई। खदेरू भाई बैठो। हम बैठ ना पाए भैया, हमार पैसा कहिया दिए, एका बताई दियो बस। पैसवा का करे लिहे रहे हो? कौन काम रहा तोरे पैसा लिए के? ही ही न करो, ऐसे नकिया दबाई दे बपाई। बौराहू नहीं के। ओ चिरगना भौजी के लड़का पैदा हो यार ना, तो हम उन्हें के यहाँ दे दिया ना। तो उनके पैसा नहीं रहा, उनका मर्द सऊदी कमात है। तभी तो हम देखित है। अरे दहिजरो पूत, तू हम जाना रहे तू छिनरई करत हुआ वो कहूँ, ठीक है? ये तोहरे दोनों जन के हम पंचायत सुने ना आए, नहीं हमार पैसा दे दे, हम जाए अपने घरे। दियो उनका पैसा। अच्छा, दे दे, दे दे भाई। कहिए आ दे दियो। अबहीं ना आए है, तू जाओ अपन काम करो। दहिजरो पूत अपने कामे खत्ती है ना आए, दूसरे कामे खत्ती दिया थे पैसा। उन्हें तो कौन गर्ज रहा दिए, बस ये बताई दियो हम। हमरे दोनों जने दोस्त हुई जाओ तू, हमरे अरे दोस्त रहन तब रहन भैया, अब दोस्ती खत्म ही से ना तू गद्दारी करत हो। नीक बात बतवाई, रुक जाओ। तू जाओ, तू जाओ। तू जाओ, हम ना फिर सुनी कि उनका पैसा बाकी है। अरे हमरे मजाक, जाओ, जाओ। मजाक करत हैं, बतावत हैं। तो कहूँ पार्टी वार्टी ना आए है? अब पार्टी से ना आए मतलब है तो पैसवा दियो हमार भैया, हम चलिए अपने घरे। तो खवाई पियाई कहूँ ना हुई। तू काहे बतिया भुलवावत हो? भुलवाइत ना है, पैसा देब तोहर भाई, पैसा देब। कहिया देबो? पैसा में कौनो दिक्कत ना है। तो देबो कहिया, ओकर दिन तारीख धरबो? दे देब भाई, दे देब। नाही यार, बिटिया के हमरे बर्थडे है। हाँ, तो एक काम करो भाई ना, हमें पहले न बताइ दो कि कै बजे आवे के, हम चला आइब उतनी टाइम। आवे के ना है यार, वही में खर्चा करे के है। तो भाई आइब तो हमार नेवतवा तो रही। ए भैया, पैसवा देबो तब तो रही यार, जब पैसवा ना रही तब बर्थडे कहाँ मनाई जाई? पैसा ना देबो तो नेवता ना देबो? नहीं। दे देबो, दे देबो, हाँ। कहिया दे देबो? दो चार दिन में व्यवस्था करके दे देबो। हाँ तो ठीक है, हमें फिर ना कहा पड़े दोबारा। हाँ, हाँ, जय राम, जय राम। जय राम, जय राम। हथो नहीं मिला इस यार। का बैठी ही बहनी सचान? अरे ऐसे बैठी ही काकी। तोहरे के यहाँ का इतना कचकच होत रहा, लड़ाई वड़ाई होत रहा? अरे नाही, लड़ाई वड़ाई नाही होत रहा। कुछ तो भा रहा। अरे जानत हो, ऐसे दुई परानी में हुआ करत है। सुनेन है कि पैसा लिहे हैं तोहरे। खदेरू भैया से? बतावत रहे मैं खदेरू भैया। हाँ, लिहे हैं काकी, अब गलती तो करे हैं, लेकिन अब का करी? तो ओका लौटार दिए के चाहत रहा पैसवा। अरे लौटाए देब काकी, पैसा वैसा है नाई, जानत हो कहूँ कमाए धमाए तो जाता ही नाई है। अब वो दुई तीन दिन आइन, लेकिन अब का बताई। वो तो बतिया सही है, लेकिन दोस्ती पैसे से मतलब खराब होत है। तो ठीक है काकी तोहार बतिया, लेकिन हम्मे कुल पता ही नहीं रहा। अब हम्मे बताओ रहे कि बीमार ही, वही में पैसा लेके ये आवत रहे। अब वही दिना खदेरू भैया ना आए होते तो हमें पता है कहाँ चलत। तब देहिन ना अभी पैसवा। कहे है कि दे दिया अब की, और कह रहे कि ना दे पाइब तो बताइब, तोहरे लोग के बक्सम नाई। तो सही बतिया कहत है बहिनी, दोस्ती खाली पैसे से खराब होत है, पैसा लेहिन नाहीं चाहत रही व्यवहारिन से तो। अरे काकी, हम नमक भात खाए लिहन है, लेकिन हम ई नाई कहने कि तू जाओ उधार लेके आओ तब हमें खवाओ। लेकिन अब ये देखो पैसा लेके आए, ओका पता नाई काव करे, हम जनतौ नाई है। तो बताई नहीं काकिन पैसवा, नाई बतावत है, कुछ नाई बतावत है। ई खाए के उड़ाई दीन हुई है। पता नाई का करे वह। बहिनी, लिए बाजी कोई नहीं जान पावा, दिए बाजी पूरा दुनिया इलाका जान जाए, गंधाए गया है, गंधाए। तब कहाँ जाई काकी, मूड़ पटक दी अब। ठीक है बहिनी, हम जाए थे का। जाओ, जब बाकी है तो सभे कहबे करी। ए। का हुए? एक ठो बात कही। दुई बात कहो। गुस्सा आयो ना? गुस्सा तो पहलवन से लाग है। अब तोहरे हाथ में पूरा इज्जत है हमार। अब ध्यान आवा है, लिए के दइया नाहीं ध्यान रहा। वो खदेरू भाई आवत है पैसवा मांगे ना, तो हम यूं वड़ वड़ के लेटा जाइत हो, तू कह देउ कि हम बीमार हैं। अच्छा, ई काम तू ही कइ पइबो, तू हम्मे अभी तक बीमार बनाए रहो, हम तोहका बनाई है, भरोसा करिहैं? करिहैं, हम यूं वड़े वड़े लेटा रहबे, तब कांपब वापब, तब कइ लेहैं भरोसा, हाँ? बताइ देउ कि वही तोरे पैसवा के चक्कर में है भैया, टेंशन लइ लिहे। टेंशन लइ लिहे। आय? जाओ लेटो। तब पहले फोन किहा रे हमें लगे, ओ, हमें हिलायो डोलायो ना तब, आय? हाँ, ठीक है। हाँ। ठीक है, हम पिछवा लेटा जाए। दिमाग के खराब करे हैं ये, अपने मन के कुल काम करिहैं। ससियो ना लिहो तो नहीं जनिहैं कि हइये नाहीं है। ना हिलम, ना हिलम। हे भौजाई, का हुआ? बाबूलाल कहाँ है? ई तहार बहिन आई नहीं का? बहिन नाहीं हुआ, नहीं हुआ, तोहरे पैसा के चक्कर में भैया बीमार होइ गए। बीमार होइ गए? हाँ, बैठो। या है नहीं ना आओ। का भा? बुखार उखार चढ़ावा है। देखो भौजाई, तोहरे दोनों प्राणी हम्मे लागत है हो नौटंकीबाज। हमार पैसा दइ दियो, हम तोहरे सबके दुख तकलीफ ना सहि पाइब, ना देख पाइब। अतना बोली ना मारो भैया, का बताई, कुछ समझ में ना आवत। हम्मे ओली और बोली ना मारे खाए, पैसा लीन ना, पैसा दइ दियो इज्जत से, बात आगे तक ना जाए। और नाहीं तो वहाँ गाड़ी खड़ी ही, गाड़ी हम जाइत है खींच के अपने घरे लइके। हे, गाड़ी में तो हाथ ना लगायो, ठीक है? हम जाइत है अपन माला धरे है, वह बेच के तुका पैसा दइ दीत है, और वैसे ज्यादा में बिकाई, जो अपन पैसा लइ लो, हमार दइ दिहो। हाँ, तो जाओ लइके आओ भाई, जितना बची, ठीक है? धन के बदले धन चाही। का हुआ है? ये अबहीं बीमार रहे, कैसे सही होइ गई? तबियतवा खराब है भाई। हाँ। कहाँ जात? जाई मलवा ले आई, ना सहाव, रोज बोली ना सहाव केहू के। अले, अले, एक बाजी नाई बोली सहा रहे, तो एक बाजी बोली सहात हो। अगर हम जान पाइत भैया ना, तो 1 रुपया नाई लिए दी। हाँ, तो ना लियो, पैसा दियो भाई। वो बात यस है ना कि तहार मलवा एक दिन हम बेच डारे ना। जाओ दहिजरू पुतऊ नहीं के, एक सामान नहीं छोड़े है घर में, आज तक देख लियो, हम्मे नहीं बताए। अब कमन पैसा दइ दियन है लाए के? दइ देबे ना, दइ देबे भाई, और थोड़ा मोहलत। नहीं, मोहलत हम ना दे पाए भैया, हम गाड़ी अब खींचे लिया जाइत है। ना। ले जाओ भैया, ले जाओ गाड़ी, जब कुछ ना है तो का रही? हाँ। वो अपन पैसा ना ली है। अरे कैसे ना आई यार? तब ठीक है, वो गाड़ी लेके जात हैं। हाँ। अब हमहू जाइत है तोहरे घर से, जब कुछ हइये नहीं तो तोहरे का करे हम रहब? अरे भाई, तो हमरे लगा के रही? तू अकेले अब जिंदगी काटो, पियो, बेचो, घर द्वार है बेच, हम ना रहब, ठीक है? ए, लागत है सही भाग जाए का? अब हे, हम हियरे ना आयो। अरे नाई, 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 नाई दादा, ना जाओ, ना जाओ। हम मार वार दियब, ठीक है? अब ना करबे अब गलती।